पूछ के मारा है, धर्म बता के मारेंगे। तू चोरी से मारा है, घर में घुस कर हम मारेंगे। चलाइ देत ही भूसा, बस खाइ लिहे, समझे कि नाहीं? एक तो दूध महंगा होइ जात बाटे, ऊपर से इन्हन खात नाहीं हन, गर्मी में दूधे कम होइ जात, पता नहीं काहे, चरी ओरी बोआने नाहीं बा। खाइ ले, खाइ ले, एकदम खाइ ले बढ़िया से, शाम के 10-20 लीटर दे, एकदम कोर्राई पनीर बनाई थी। ए, भैंसिया त आगे कौन मारत बा? कौन है बे? तोहार बाप जैसे कोर्रा भैंसिया से दूध चाहत है, कोर्रा कोर्रा, हाँ, वैसे उधार लेहे के बाद हमार पैसो कोर्रा कोर्रा काहे नहीं वापस करते? अरे, अरे यार, सेठ चंपक लाल, तोहार पैसा दे देबै, आ काहे हाथ लगाया, कॉलर काहे पकड़ा? पैसा दे देबै भैया। चंपक लाल सेठ नाम है हमार, हाँ, जेका देइ थे, देइ जाने थे, लेव जाने थे, समझे ना? कलेजा में हाथ डाल के पैसा निकाल लेबै, समझे नहीं? अरे काम धाम नाही चलत बाटे, दे देबै। अरे तनी गेहूं महंगाई जाए तो दे देबै। कौन है बे चंपक सेठ से उलझत बा? हमार नाम है कल्लू। अरे तो हम मार के बनाए देब भल्लू। तोसे हमसे कौन दुश्मनी है यार? ऐसा है, वो हमरे बड़के पप्पा हैं, तो उनका हाथ कैसे लगाया, हाँ? तोहरे इतनी हिम्मत? 5 महीना होइ गयो पैसा लिहे रहन, अबे तक देख नौबत नहीं आवत बा। 10,000 लिहे रहन। बा, 10 ही हजार, इतनी छोटी बात पर हाथा पाई पे उतर आया है, हाँ? है ना उतर आई, जब भी आवत ही ना, एकदम आज देबे, कल देबे, ऐसे चूतिया बनावत रहतिन। चंपक सेठ नाम है हमार, पैसा दे जाने, निकले हो जाने, समझे कि नहीं? शरीर में हाथ डाल के कलेजा बाहर निकाल देबै। तू चंपक सेठ होबे अपने घरे के, समझे कि नहीं? तीन पाँच जिन करे यहाँ, तोहार 10,000 रुपया तोरे मुँहे पे मार देबै, समझे कि नहीं? पैसा है चड्ढी फटी पे, पहले चड्ढी ले खरीद ले, 10,000 हमरे मुँहे पे मारे। ए चंपक सेठ, 10,000? अरे यार, 10 ही हजार बना, 2 दिन के मोहलत द, तोका यहाँ आवे के ना पड़ी, तोरे घरे ले आब, तोरे मुँह पे मार देब, मूलधन सहित, समझे कि नहीं? ब्याजे के साथे। अरे यार, तू समझत का है? पैसा, पैसा तो कल्लू के हाथे के मैल आए। हमका मैल ना चाही, हमका नोट चाही। अरे यार, मरा जाता है, नोट लेके जाबे का? दई देबा तो लइके जाबे। अरे भैया कल्लू, रुक जाए, इधर आओ। नहीं, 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 अब पहले पता चला होत ना, तो रुपयवा इनके ऊपर लइए फेंक दे, और चार जूता मारी अलग से। ए, ढेर के वो गर्मी देख जिन देखाओ हमने, समझे कि नहीं? एक तो वैसे जरा भुना है, और छाहे में रहा कर, नहीं चिन्हाबे ना करबे। भाई, यहाँ से निकला तू, नहीं हमार दिमाग गरम हो जाई। तो ये हौदा में ना, साने के साथे तोहू के सान देबे, बोर देबे, यो समझ लिया। जात ही, एक बाप के औलाद है ना, तो पैसा दे दिया। हम 2 दिन बाद जो हो, 2 दिन, तीसरे दिन तुरंत आओ। अरे कलुआ, तोका हम बोलावत ही, इधर बोलावत ही, समझे बूझे नाही, हाँ? और चंपक सेठ बहुत खतरनाक बाटे, हाँ? 2 दिन के मोहलत दे दिए ओका। अरे कम से कम 2 साल के देख रहन बाबा। ए बड़के पापा, तू चिंता मत करा। ये बताओ, पैसा कहाँ लिहे रहे? हमका बतउबे नहीं बे। मैं कहूँ तो तीन पाँच के जुगाड़ कर दिए होई। ये बात ये रही ना कि तोरे बड़की माई के नैहरवा बियाह पड़ा रहन और ओकरे सहेली वहेली पता नहीं कहाँ कहाँ। तब का, दैजा मुँह देखाई पगपुजी में वह सब खर्चा होई गवा, आ काम धाम चलते ही नहीं बाटे। आ हम नहीं चाहत कि हम जाई मनरेगा में खटी। ऐसा है, चिंता मत करा कल्लू, कल्लू जौन कह दिहन, जेका वादा कह दिहन पूरा करत हिन। तू तो हमार बड़के पापा है, सुख दुख में हमरा साथे रहत है। बस यहीं खटिया पोलरा, हाँ, अब बस फोन ले आवा, हमका दे बताई थी। काहे ओलरी? अरे यार बड़के पापा, तू सवाल जवाब बहुत करत है, हाँ? तोका तो न्यूज़ चैनल में होए चाही, ये तो नेता अभिनेता होए चाही। अरे कौनो नेता से कम है का? देखा तो प्रधानी आवे वाली बा, अब केतना, 2026 में प्रधानी बा, लेकिन अबहिने से पेलियान चला आवत है सपोर्ट मांगे बरे। हाल हमार सपोर्ट जवन करत है, हमार सपोर्ट लेके ओकर कर्जा निपटावा, समझे ना? नहीं वो आई फिर वहीं पेलाटी। चल भैया, गरज परे पे गदहो के मामा कहे के परत है, ते तो हमार कलुआ है। अब एक काम करा, गोड़ ऊपर उठाई ला, अब पागल के एक्टिंग करा। ए भैया, ते हमका पागल खाना में भेजवाबे का? हाँ? जैसे जैसे कहत है वैसे करा। चलत है बुआ लगे फोन लगाई दे। हाँ, हाँ, सकते हो, सबके हुआ है, कुछ न कुछ देइन के जाई। कह दे बड़के पापा के तबीयत बहुत खराब बा। ए भैया कल्लू, एक्टिंग करे में तो हम महारत हासिल करे है। ढेर के ओवर एक्टिंग न जिन करे, नहीं फंस जावा तो हईन, हमका का, हम तो पेल सकब। तोरे यार कमो में रिस्क ज्यादा रहा था। पैसो ज्यादा बा। हेलो, हाँ बुआ, अरे बड़के पापा के तबीयत बहुत खराब बा। का? बुखार उखार है, पेचिस? अरे उनके का जन्म भर पेचिस है पड़त रही। हाँ, का कहत हो? बात हुई है ना, घर है ना, हम तोरे। और गिर गएन, मुड़वा में लग गए बे चोट। अब पता नहीं का अलूल जलूल बक्कत रहत हिन, लइ गए बहुत जगह देखाए सुनाए, तो आरामे नहीं लागत बाटे। अरे लखनऊ पीजीआई में लइ गए रहे। हाँ, हाँ, डॉक्टर बुलाए बा। अरे का बताई, बहुत पैसा लागी। अरे फोनवा काट देहे। अरे लगत बा उन लोग ना जान पाई का। अरे रुका रुका, मैसेज कइ दिहे दुइ चार जगह सब। बड़के पप्पा चालू होइ जा। ए जहाज जात बा, ए वह देख बम गिरावत बा। ओका कहि दे सारे के, अरे अरे ड्राइवरवा के कहि देव, ड्राइवरवा कहि दे, कहि दे अरे ई हिंदुस्तान है या पाकिस्तान नहीं, हियाँ बम ना गिरावे। अरे वो बदरी आए, बदरी में ऐसे देखाते बा। चुप रहा, शांत रहा। देखा था आन्ही आवे वाली बा। एक आम फरा बा सब, अगर केहू बिनइ आए तो बिनइ जिन दे। अरे यार बड़के पापा शांत रहा। अरे नीम के पेड़ है, आम कहाँ फरा बा? अरे कल्लू बेटवा, का होइगा बनवारी के? अरे फुफ्फा का बताई, इनके मुड़वा में चोट लग गई बा। फोन तो करे रहे बुआ लगे, बुआ उठाइन, बतियाने तनी से बस इतना ही कहे कि चोट लग गई बा, फोनवे रख दिहिन। बनवारी, ए बनवारी, सुनत हा? अरे ए फूफा, वो कुछ जानत आनत नहीं है, उनका दिमाग ही खराब होइ गया बा, का बताई? डॉक्टर बताए बाटे लंबा खर्चा लागी। अरे ए कलुआ, ये के आए? अरे ए कलुआ, अरे ये नून बेचे वाला नुनहरा कहाँ से आए रे? ए हटाओ एका, ए हटाओ इनका, हटाओ हटाओ। नून नून अबे परसों लेवान है, जितना टूटा फूटा बर्तन, लोहा, टीना, प्लास्टिक, कबाड़ रहन सब होइ गया। हाँ, अब कुछ ना, इनका भेजा यहाँ से, जाए। अरे बड़के पप्पा, ये तोहार बहनोई हैं, हमार फुफ्फा। अबे हम कहाँ गुस्सा करत ही? हाँ, हम तो ऐसे बोल रही, बस देख जहाज जात बा, हम ये बतावत ही, तै कहाँ ते गुस्सा करता है? अरे फूफा, इनके दिमाग के लग गए बे चोट। हाँ, इनका दिमाग काम नहीं करत बा, यहाँ से केहू के चिन्हत उन्हत नहीं है आजकल। तो कैसे होई? होई का? जुगाड़ पाती किया जाए और का? ऐसा है, हम जात रहे ड्यूटी, तैयार होइ गए रहे, उतने में तोर बुआ आइन धकधकाइ गई छे हड़बड़ाइ के। अब भूसा में रखे रही 10,000 रुपया, निकाल के दिहे से, हमरे पास 10,000 रुपया बा। हाँ, हला एका रखा, इनका बढ़िया से इलाज करावा, आ कौने अस्पताल में चलबे, हुआँ हमका बताए तो हम हुआँ पहुँच जाबे, हाँ, कि उनके पहचान के निकल जाए हमरे स्टाफ के। और हम जाते हैं ड्यूटी, हाँ, जब से हमारी लाइन मैन के ड्यूटी लगी बाटे ना, का तही कि गर्मी की वजह से फॉल्टिंग होत रहा था, तो जात ही एक जगह लाइन जोड़े और वसूली करे, फिर वहाँ से लौटब हम सीधा वहीं अस्पताल में पहुँचब, ठीक बा? अरे कलुआ, अरे कागज का देता है? ई के मने कागज देत बा, ले आओ इधर। अरे कागज नहीं, नोट है, पैसा है। अरे ठीक बा, हम चलत है यहाँ। अरे पानी दाना कैला। अरे यार, इनका तो दिमाग खराब है, कैसे बोलत है? अरे अबहीं कहे ना तो पकान पानी दाना कैले तब जा। नहीं, नहीं, हमका देर होत बा, हम खाना पीना खाए ही चलत ही। अरे कलुआ, 10,000 मिल गया, ले आओ। हाँ, हाँ, ले चलब तोहका, इलाज करवाए देबै। अबे अब हम नाटक नाई करते ही, होश में ही, समझे? अरे अबे अब और लोग आई ही, अबे नाटक जारी रखा। हाँ, आवत हैं केहू। का बे कलुआ, हम सुना है बनवारी के दिमाग खराब होइ गया। हाँ सुखे चाचा, इनका दिमाग खराब होइ गया, का बताई, बहुत पैसा लागत बाटे। वह देख, वो जहाज उड़ी जात बा, वह देख हाथी पे सवार मनई, वह देख, वह आसमान में से देख बिजली गिरत बा। सही में यार, इनका दिमाग खराब बा। अरे बनवारी भैया। अरे प्रधान, तू हियाँ आई गया, वोट मांगे आई गया? हाँ, वोट तो देब, लेकिन नोट देहे के पड़ी। अरे कलुआ, कौने मेल बतियात हैं? ऐसा है, इनकर मेमोरी डिलीट हो चुकी बा, गिरेन है ना। हाँ, आम तोड़े चढ़ा रहेन, गिरेन मुड़े के बले पे, अब मेमोरी टूट गई। हाँ, सब उड़ गया इनकर जौन बा डाटा, तो ओकर डाटा फिर से रिकवर करावे पड़े, लखनऊ पीजीआई में ले जाए पड़े, वहाँ लागी पैसा। पैसा है, हमरे पास तो पैसा वैसा बा नहीं, 5,000 रुपया बा, हले ले, या रख देते ही, इनकर कायदे से इलाज उलाज कराओ। भले हमार दुश्मन हैं भैया, लेकिन बिना इनके काम नहीं चलत है, समझे? बाकी रही और पैसा कौड़ी से हम चलते ही चंदा मांगे गांव देश में। हाँ, बनवारी भैया ठीक करावा यार। सुखे काका, इहे तो चाहित ही हम तो ठीक हो जाए बड़के पापा। चलत ही। का रे, सब चला गए? हाँ, हाँ, सब चला गए। ले जाओ हमर पैसा फटाफट। कैस पैसा? कैस पैसा? अरे, तई तो पलट गए। चला पहिले चंपक सेठ के मुँहे पे मारी 10,000, अइ 5,000 जौन बचा बा, यही पार्टी उल्टी करा जाए। हाँ, चल। ए चंपक सेठ, निकला हो, कौने बिल्ली मोरियाए गया, निकला। ए, चंपक सेठ के दुआरे खड़ा है, ऊंची आवाज में बात नहीं, समझा? हम ऊंची आवाज में या तो हनुमान चालीसा सुनी थी या तो राष्ट्रगान, समझा? हले आपन 10,000 रुपया। पूरा बना? हाँ, हाँ, पूरा बगिन दे। कहाँ चले? इधर आवा। ई का होत बा, ई का होत बा? अरे ओ चंपा सेठ, उ तो मूलधन रहन, हला बियाज ले ले, बियाज, सूद। चंपक सेठ के दुआरे आए के ई सब कारनामा करता है, डेर नहीं लागत बा? अपने बड़के पापा की इज्जत करता ही नहीं है, तोहका 2 फीट जमीन में गाड़ दे, समझा कि नहीं चंपक सेठ? तू बा जनता नहीं हमार लोग के कारनामा, मनई के खड़े खड़े बेच डाले थे। चलो बड़के पापा। ना ए चंपक सेठ, केहू पैसा लेत है तो मजबूरी में रहत है तो नहीं चुकाई पावत। हाँ, ओकर कॉलर पकड़ पाई, इज्जत के कोनो वही नहीं बाटे, तोरे पैसा से बढ़ के बाटे। चला ए बड़के पापा, चला।